ले, तना आटा चलावत रही थे, लेकिन मारे यहाँ एकदम से अजीरा मचा दे यहाँ। खाबू ना अब? गजब बेइज्जती है। ना खा तू। तोरे ताई अबे ना पूरा एकदम वो पनीर टिक्का और अगड़म बगड़म पूरा चीज बनवा दी, ठीक है? हाँ, पनीर और भंडारा चलवा दीन दिया बैठे। खाओ ना कुछ, मरत यहाँ। केनाहू तो जो नहीं बकरिए, अजीरा मचा दे हैं। करे प्या प्या करे हैं। इतना इतना सोचत रही, प्या प्या करे हैं। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। तो बेच दे, ज्यादा चिल्लाबे तो। एक से बढ़ के एक है, माई वैसे, बिटियो वैसे यार। ठीक करिकी दौरे हरामी है। यही नहीं, अभी और सुनिए। ऐसी भैंसवा ससुरवा, वो तो सोवत रात हमेशा कहे ओका, "जा भैया, बारिश होए वाली बा, जा खेते चला जा और फरुआ लेके नहर कटाए दे, अपने वाले में पानी चला जा, नाली साफ कर दे।" लेकिन ई सोते रहत है। चीटिंग करता है तू। जब देखा तब उठे सुबेरे 11 बजे उठे, एक चाटी पेल ले इसे, ओकरे बाद फिर से सोई गए। अबे इनका हाथ में कचरबे करे तुमका। ससुर भैंसे इसका सोवा था। आ बोलिया, इनका लड़कवन के इतना दा समझाइत है, यहाँ भिंडी खाए के ताई ना ना, और ये सब भिंडी अबे साले। घर बनाए के। ताजमहल बना है भैया, यहाँ ताजमहल। बैगन। बतावा, तीने परानी यही, इतने में तो पकाते हैं, एक आध दिन के खर्चा चल ही जाते हैं। मारे यहाँ एकदम से अजीरा मचा दे हैं ये सब। अब देखा एका ससुर का, भैंसा इसके सोता। अरे, अरे, हैं? अरे बाबू, का भा? का भा? मसूड़ों में तकलीफ बा का? अरे मारे, बहुत तोड़ डाले तू तो। नाहीं, ससुर, यहाँ कै बजा था? देख, 11 बजा था, हरामी अबे तक ते सोते रे। अरे, तो बता, भिंडिया का उमर ले जा खेला कौन? अरे, हम ना रखे तो ही रखे तोड़ के, उ जौन आवाज तो गाँव से ना खेले खाली सब उठा ले गए हैं। हमारे गाँव से, चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। तेका का कह रहे हैं कि पहले बता, का कह रहे हैं? हाँ, खड़ी हो। कह का रहे हैं? कह रहे राती का आया, सो जाए आराम से। हाँ, राती का आया, सो जाए। ए, राती कह रहे हैं, सो जाए, हाँ? कह रहे हैं, का कहते हैं? चला जाए हुआँ नहरे पे, फरुआ लेके, ओकर नाली साफ कर दे, करे तो करे क्या, बोले तो बोले क्या? लगा के ना। हाँ, हाँ। हाँ, हाँ, का करती है? तो भाई हम जाओ साफ करें? जाते बाबू, जाते हैं। नहीं, खाना, खाना ले आए बस खाली। खाना? ले खाना, बढ़ौती का, हरामी, हमें कहा था आई? अरे हमें बाबू सही सोए आए सुकून से, जब देखा तब कौनो न कौनो न कौनो काम करे देखे। अरे बाबू का बताई, इनके सामने ना होता है, कहीं हमेशा टिपली सींच लेगा, लेकिन नाही, नहरे सींचा बेटा, नहरे से, ना पता नहरे से आपका खेत साफ करे पड़ता है। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल। वाला बात ना है यहाँ। हम आई, तभी साफ करिए अकेले, पूरा इतना गंदगी, इतना कूड़ा यार। ये भाग ओके भाग कहाँ सड़ा हो? अरे हाँ, बताइए फिर बाबू का। अगर हमें खेते उते देखे होखे तो जनबो करें। ना कबो खेती हमार ना जनिए। हाँ, ये साफ साफ करे हम। तो रुको जरा, सबर करो। नहीं, मेहनत लागत है कि पेड़ कटत है ना, ना। थोड़ा जाल पेड़ से थोड़ा एक किनारे मेरे से ही था। बहुत लागत, लागत या बहुत मेहनत लागत यहाँ ही। एक गांड पे रैपटा मारा ना। बात नहीं है माँ। अबे उतना दूर तो बचा बाइक तो ससुरा। पता लागे कर कर हम मर मुरा ना जाई। एकदम गचगचौआ भर गया है। बस आदमी मिल जाते तो आपकी हम धान लगवा ली सबसे पहले। लेकिन आदमी का बताई, पहले चलिए अपन बेरनिया देखी, खेतवा पूरा हुआ है, हुआ है एकदम। बेरनियो हमार बड़ी बड़ी हुई गया है। और चलिए अब की आज आदमी गिन ली और बेरन उखड़वाए के खेत आपन लगवा दी पूरा। सबसे पहले खेत अब की हमारा। अच्छा। ये का करता, हाँ? ये भगवती गाड़ू जब देखा तब मेड़ काटत रहे। अरे भगवती गाड़े, ये हमेशा ते हमार खेतवा काटत रहत ही। कहाँ खेतवा काटत है? एको इंची काटे ना तो रोरी। आ राम रे, इतना ढेर के काट डालता भगवती गाड़ू तू खेतवा हमार। बताओ, ठीक है। हमार खेत रान हियल बचा। कौनो तो अब देखाते तो सड़की में हम काटत ही। सड़किया त हमरे खेतवा में बाटे। समझ गया। सड़किया तो खेतवा में ना, ना ठीक है। मतलब है, अबे हम जानित ना तो हमका तू हमका धमकावत या, हाँ? का धमकावत है? एका देखात ना तो का भगवती गाड़ू, हमार खेतवा काट डालता तू। हमरे बाबू भेजे ने कि जा नाली साफ करो, खेत सींचे का, तो हम नाली साफ करता ही। बुलाओ अपने बाबू का। रुक जावा, देखा, आवत है ना, रुक जा, आवे तो के बता, हिसाब करिए नहीं भाई। आवे तो उनका भगवती गाड़ू बताई, जोन हमार खेत काटत, हाँ। हमका काटे तो हम काम करता आपकी। काटा ना, फरुआ ना चलाए, एको बता देता ही। दूर ही रही के बात करूँगा, बात में लगे ना हो। फरुआ ना चलाऊबा, एको चला, फरुआ छोड़ा पहले ओका। अभी मजा आएगा ना भिड़ू। मेरा क्या होगा कालिया? कहा था ना हमसे तुमका छुआ ना करा करा। का बुढ़ाउनो? अरे बाबू, अच्छा भाई गए, ये हमका धमकावत यहाँ। काहे को, काहे धमकावत क्या तू? हमारे का काहे काटता खेतवा? पा खेतवा हियाँ तक का है? नाही तो आया है। तोरे भतार के आटे ही? हाँ, हमरे भतार के तो आटे ही। दिखाती नहीं आया। चली जा, यो तोरे भतार के, वो तोरे भतार के, यो रोडो है। रोडो हमरे खेतवा में तो है। का बा? इनका निपटाए दी? हाँ। जा ते घरे, घरे जा बेटा ते। ते घरे जा। हाँ, मरबा हमका? जा घरे। हमका मरबा? हाँ? फरुआ ना दे के जाबे। फरुआ ना दे के जा। ले आओ, मारे एक फरुआ के मुड़िया फाट जाए। मुड़िया ना, गोड़वा हाथों सब काट डारा बे। अगर हमका हाथ लगाउबा ना, बहुत बुरा होइ जाए, जान का ला। बुरा होइ जाए? और का, हाथ लगा के देख ला। साफ करब, हम साफ करब अबे। लगावा, साफ करा, लगाओ फरुआ तू आ। लगाओ तो है के। तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं। हाँ, अरे लड़। मेहरारू बहू। लड़ हमसे। मेहरारू समझ के कमजोर समझे या का? मेहरारू समझ के। छोड़। रुक जा, हम चल दे, पुलिस बुलावे, रुक जा। बोला, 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 फरुआ ला काट डारा, पुलिसो बोला। आवे बुलावा तई पुलिस, रुका। हाँ, बुलावा। तोरे पुलिसो पहला तुहू का, ठीक है? मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है। हेलो। मेरे को भी हो रहा था। हाँ। हाँ साहेब। कौन बोल रहा है? यार, एक जने मारे हमका मेहरारू समझ के। कौन है वो? यही हमार खेत काटत रहे, मारे हाँ बहुत हमका, जल्दी आवा साहेब। अच्छा, कहाँ पर हुआ ये? यहीं कारीपुर गौना मा। अच्छा ठीक है, मैं रुको 2 मिनट में आ रहा हूँ अभी। हाँ साहेब, जल्दी आओ, मेहरारू समझ के बहुत मारे हैं, ईंटा ला मारे हैं। दुख काहे खत्म नहीं होता? कितने लोग थे? अकेला यहाँ। रुको, रुको, मैं अभी आ रहा हूँ, 2 मिनट में बोला तो। हाँ साहेब, जल्दी आवा। का बुलाए? हाँ, पुलिस बुलाओ। आवत यहाँ है। बुलाओ, जगह बुलाओ को। तू पहले तो पुलिसों का। अरे भाई साहेब, आवत आ, गड़िया फाड़ देंगे, रुका साहेब, रहा। खुदे गड़िया फाड़ दे, ज्यादा बोलू तो भाई फरुअन लड़ा कचर दे भाई। मेहरारू समझ के बहुत मारे यार। मेहरारू समझ के। ये हरामी, इतनी हरामी नहीं है। पहले देखे ना बुढ़वा सुढ़वा, तुरंते घमा घम, घमा घम खचरे लाग। का बुढ़वा दूसरे खेत काटा था तो ना देखा था? खेत का काटा था ही? वो हमार जगह हम काटब। काटा, आवत या पुलिस से। कहा था? हमसे निपोरे ना कर, पता है, तई ना हम गिरा के जोन मारान मारब ना, आपकी मार आप गटई दवाई के। हाँ। काटा भाई ना आवत, पुलिस हिसाब करे तो है आज। आवे दे, आवे दे, देखी का कह लेते हैं ससुर के नाथ। आवे दे। ए, का खड़ी होके लखत के, भाग यहाँ से। जा बना, पुलिस आवत या बहिन। का बता रहा है इनका? ना, ए, जा बहिन, बताइए, आवे तो भगवती बाबू का। का कही? आज आवे भाई चपकी रात फोन अब ना, कचर कचर करत रहा तू। आवे दा बहिन, आज बताइए, कैसे भाई से बोलत रहे, रिकॉर्डिंग रखी। जा, हाँ, आवे दा। दिखाए दू, रिकॉर्डिंग दिखाए दू, चाहे वीडियो दिखाए दू। हाँ, आवे दा। ऐसे जैसे उचारे, ऐसे उचार के ऊपर फेंक दे। तो रुको जरा। I am sorry, बाबू। अरे साहब, बहुत मारे हैं साहब। साहब, तो नंबर प्लेट क्या उड़ गए? साहब, बताइए साहब, जानता है? हाँ, क्या हुआ? इतना मारे यहाँ, गिरा गिरा मारे यहाँ साहब। आओ, चलो। अरे यार, वो देखा साहब, देखा साहब, ये नहीं है, बहुत मारे हैं। अरे बुढ़ऊ, इस महिला को क्यों मारा तुमने? अरे नहीं साहब, हम तो ना मारे, खुद आए। तो अरे रो क्यों रही है? अरे साहब, देखा था, महिला दिखा दिया। अरे साहब, अम्मा यही नदिया में गिरा गिरा जो तुड़ा तुड़े हैं। अब हाँ, घोड़ा पिछड़ा कूद दे यार। तुम लोगों में विवाद क्या हुआ? विवाद कुछ ना यार साहेब, एक हाथ रही ना हमारे नहीं देता। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। साहेब। तो फिर तुम क्यों काट रहे हो उनका खेत? अरे साहेब, कहाँ खेत काटते, हम तो देखे नाली साफ करते साहेब। या देखा, ए या, क्या? जब वो महिला होकर तुमसे आके यार विवाद कर रही है, तुम्हें ईंटा ला मारे साहेब, ईंटा ला। अरे साहेब, महिला ना आया। देखा दादा, तोरे सामने कैसे गंदी गंदी हरकत करता है। टेक्नोलॉजी, टेक्नोलॉजी, टेक्नोलॉजी। आँख तो हमें दिखाया ना, तोरे सब पुलिस वाले के ना अपने हियाँ लेके टारी। साहब, और मारा, और मारा साहब। अल्लाह माफ करे, बहुत मनुष्य लग रहे हो, मत करो, रहने दो। समझ नहीं आया तुम्हें? हमारे बेटौना का वही तो ता गांड फरवाए दी थे आप। कहाँ पे है तुम्हारा बेटा का घर? हमारा बेटा का घर हमारे घर में। रुको, अभी मूत के आ रहा हूँ, उतार दो। देखा साहब कैसे मारे हैं? बहुत नीक साहब का लेके आ रहा हूँ, मुतनहा साहब का लेके आए, मुतनहा। बता, मूत के बन फिर मार खवाए, सही रहा, रुका रहा। बढ़िया, कमजोर ना समझा, मेहरारू आई तो। एक एक जनिक देख लू ना, हम एक गिरा के लतियन बताऊ, जौन पुलिस बुलाया है ना, पुलिस वाला हमें मरवाया है ना, तू देख लू। आवत हाँ साहब। अरे, बहुत बुरे लग रहे हो। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। फिर मारे। आ गया मूत, क्या बोल? फिर मारे। फिर से मूत। अरे, मारा साहब। मारा, जल्दी मार। अरे, साहब, बचा। और मार। और मार। पकड़े। अरे, सारे मर जाओ। अरे, अरे, अरे। मेहरारू समझ के ढेर न लागा करा, ठीक है? बहुत ताकत क्या है। ठीक है साहब, बहुत अच्छा करे तू, बहुत अच्छा करे साहब, बहुत सतावत रहे हमका डेली। तुम ना दिक्कत ना लिया करो, इन्हीं कुत्तों की वजह से हमारा पुलिस बदनाम है। ई का कहा था साहब, बदनाम है? अरे वो थोड़ा मिस्टेक हो जाती है, इन्हीं सबको ठीक करने के लिए हमने इतनी बड़ा भंडा लिया है। देखो, अगर इस बार कोई भी दिक्कत हो तो मेरे पास कॉल कर लेना, नंबर लिख लो फिर। बोला साहब, याद हो जाए। 33578। हो गया साहब, 10 नंबर। ठीक है, अगर कोई भी दिक्कत हो फोन करना, रात में आऊंगा। ठीक है साहब। नेता बन।